अरे राम रे। चला, चलत हऊ नैहरे। अरे चलत है। हाँ। फुकौना, चलत है। नैहरे चलत त हऊ। का हमरे जिंदगी में तू बैठावल लालू, मल्लू हमार एकदम जिंदगी चौपट कइ देहलू। हैं? ए जाए रुघुनाथी, का करी? लंगड़ी खिंचावत की जात त हऊ। बिरावत है हम्मा फुकौनो। हाँ, हाँ? बिराइब न, रहड़व जाते वहाँ भतार पीछे। हैं? ए फुकौनू, ऐसे जा नैहरवा हमरा करियइबा, सब का कही? करियाइब न। दू दू ठे सरहज 2 दिन रुक दो, 2 दिन रुक जो। चलब, कौनो साधन उधन कइ लेब तब। नहीं उछड़ल रहलू है कि लप से पहुँच के वहाँ भैया भौजी के लूट जेतना गारी मारी देवे क होइ दहिजरू के नाती ही रास्ते में देइला। हाँ। अगर घरे हमरे भौजाइन के आगे कहला, हाँ, तो तोहे ई कूचब, ई हाँ, तो हम उहो टंगिया तोड़ देब। हमार टंगिया तोड़ देब। उहो टंगिया तोड़ देब। पता नहीं का तू हमरे जिंदगी में बैठावल लालू, हैं, लियाए के सारे हमरे कपारे पे मढ़ देहलन, हैं? का हम वहाँ छोड़ब का? अरे दहिजरू के नाती हो, एक तो खुदे खा ले। जितने लंगड़ हऊ ना, उतने दिमाग का खराब हऊ। तो काहे ना हमारे दिमागवा को चेक करा ले, भगवती काटू। चेक करा दे। अरे हम सोचे कि चला हो, लंगड़ मंगड़ बाऊ कौनो तरह से बिताए ले चली, लेकिन जब देखा तब वह नैहर में, वह नैहर में। अरे नैहरवा वाले का सारे हमें देत हन? अरे भतीजा भयल है, कुछ मिली अरे भतीजा भयल जा, देखी कितना तोहर। और एक चीज बताए देत है, ई ना कि जाई लंगड़े लंगड़े घुस के घुस के और हापर हापर लीली, ओकरे बाद हम दुआरे बैठ के तोहार टुकुर टुकुर हाथ गोड़ देखी। तो तू दहिजरू के नाती जाया, तोहर सरहज रही है, घुसुर घुसुर कुलिन से मांग हाँ, तो उन्होंने से भेजवाए दे है कि पानी दाना बहरवो बैठल है, उन्हों कराए देहू। चला। ई ना कि भीतरे घुस के अपन खाई। आवा, राड़व जाथे नैहरे, लियाए के कुल बूढ़ गांगड़ हमरे जीव के मढ़ देहलन, हैं? गइल हो तू कौनो बूढ़ ठेला के, तब तोरे समझ में आवत। अरे पाई गइलू जवान भतार, लूट ले, हैं? ए भगवती काटू, हमरे करम में जवन लिखल रहल, तवन भोलेनाथ देहलन। आवा, इज्जत से बैठा, बैठ जाही। ये है तोहर भैया बाबा का घर। आय, आय, अरे बाप रे बाप। हैं, इतना डोल देली हमार करिया। देखा रहे तो वहाँ सुनत हो, यहाँ गरमा के तेल करहिया पे धइ ए भगवती काटा, हरदम चिल्लाला, मरा फाट जाबा तो भगवती माई ले जाए। अरे बाप रे, गोड़वा तान ले है डोला डोला। करे ए रणवा, मिठाइया वहीं दुकनिया पे छोड़ देली का? का जानी, हम तो आपन लंगड़ी टांग ले संभारी कि मिठाइया संभारी। ले, मिठाई वहीं छोड़ देलू बाजारे में। अरे राम रे। का लेके जाबू? भतीजा भयल हो ना? हाँ। हैं? जाबू वहाँ मुँह देखावा है? अरे राम, अरे बोलावा भौजैया के, कहाँ गई? तो जना हम कपड़ा रहल एक सीट अंदर में रख देल है। रख दिया, ऊ तो ना छोड़ला। नहीं, ऊ हौ। अरे राम, अरे। अरे कहाँ गइल बड़की भौजैया रे? तोहार तो यहाँ कौनो देखातो तो ना है। हाँ। हमें लगा तो तोहार देखता है कुलून के बिस्मार ए, सीमा भौजी। सीमा भौजी। देखा कतौ मरावत होई बुजरी। लंगड़ा दीदी पा लगी। खुश रहा बहिनी। बहनोई के घरे में लजात केहू का? अरे लड़दोई, ठीक ठाक बाया? अरे, और दीदी, बढ़िया बाबू? ठीक बा दुलहिन भौजाई रही है, गोड़ ताल, हई दहिजरक नतिया हमें तो हम ढकेला का करा, जो जानत हो, ये उम्र में गोड़ हाथ ना काम करत ह, तो का तो बारिश बुन्नी में नैहरे चल हम देत ह। कहे है कि तैं जिन जो। हाँ। रहे दे, चार ठे मजूर लगल हन, धान सान लगत हौ, और तैं अपन तई से उन्हन के नाश्ता पानी अपन बनवाए के पहुँचवाए दे। कहे नाही, हमरे भतीज भल हम जाब, जाब। हाँ, छोटकी भौजाई बोलौले होई भाई, कैसे ही ना अच्छा, आवे। ई बतावा भौजाई। अरे, का बताई, ये गर्मी अब में आइले से तो कुछ शान बढ़ गयल नैहरे में। बिल्कुल शान बढ़, भले से गोड़े से मत खड़ा हो पाए। बिटिया एक दर्जन केला लियाल हन, जा भीतरा खाए ले है। हमार भैया लियाल हाँ, तोहार भैया लियाल हन। लमका लमका केला लियाल। कौनो दिक्कत ना है दुलहिन, अब भले लंगड़ी टांग खिंचाऊ, केरवा खाए बदे फरहर हो जाए। हाँ, उ नैहरे का मटियो रहला, सब चाटा बदे फरहर हो जाला। हाँ। और हो सराज? एकदम टनाटन बा, चकाचक बा, तू कैसे बा, ई बतावा। हमरो इहे लंगड़ी के लेके बीतत बा। का करबा जीजा, तोरे नसीबिये में खोट बा त का करबा? का करी, कौनो सोगहक भेटातो त ना बाइन। अरे का करबा, तू इतना हट्टा कट्टा बाया, उ लंगड़ी के लेके झेला, का करबा? अरे अब आल है त एक आध दिन तोहू मौका दे सेवा के। ए भैया, हमरे निरहू है सेवा करवा। अरे सेवा का मतलब तई बढ़िया बढ़िया खियावा पियावा, हाँ, तई से रिकवच हो, बारा हो, फुलौरी हो, अरे जीजा, गोइठा हो। तू घबरा मत। 5 किलो उर्दी का दाल भिगाई। हाँ। और जौना बड़ा बड़ा बनाई, बारा, कचौड़ी, रिकवच और पकौड़ी, अब तो बर्गर, पिज्जा इतना खिया देना कि तहार चकबलवा एकदम डगमग हिल्ले लगी। हे भौजाई, का दीदी? ढेर जिन खियाओ ना, लेबर के खराब है बुढ़वा, देखे में ऐसा ना, लेकिन एकर मशीन लीक करला। ठीक करला। हाँ। चकबलवा ढीला का। हाँ, गड़िया उठाई जाई तो पर्र से मारी जानू। हे देखा, कौनो लड़कन से मंगाए के समोसी समोसा खाए लेई ना, हाँ। वही दिन रात भर सुत्ते में उपद्रव मचावे ले। ये बहिनी। हाँ? ए भगवती ऐसन ऐसन हवा छोड़ी ने, तोहार तबीयत खराब हो जाई। का बताई हेदखा सरहज, हाँ। ऐसन हेदखा समोसी समोसा खाए ले जौनी दिन ने, हाँ। ऐसन हवा छोड़े ले, हेदखा सुत्ता में उपद्रव मचावे ले। अरे जीजा, हाँ। तोहार नसीबिये खोट बा। का बताई हेदखा, पैर से लंगा। जेतना हेदखा 100 में आन्हर कोना कैसे कहालन ना? सही, हाँ? भगवान बनावा जोड़ी, एक अंधा एक कोढ़ी। हाँ। लेकिन तू तो वही में कबाया, तू कहाँ कम का कहत हऊ? कहती तू इतना बढ़िया बा, तोहरे नसीब में कहाँ से बैठावल रहनी? तोहरे जैसन अगर कौनो भेटाइल होती ना, तो हमरो किस्मत चमक गई। अरे जीजा, हमार किस्मत ना बेकार हो गलो, तो एकदम बदनसीब हो जाते। इससे बढ़िया जात हमार निरहुआ निक बान, तोसे बढ़िया। अच्छा, जा तो कुछ इतना जा बाबू, कुछ पानी दाना ले अइबू? चलिए, वो भौजैया कोरी तनी मिठैया ले ले चला, ओहरो दे दी है। मिठैया का ले अइबू? वही दुकाने पे छोड़ देलू, का लेबू? अरे बाप रे, हमन तो कपड़ा हो खाली अब। इज्जतिया ले लेहला एकदम। हम का ले ले? ऐसा ना तो छोटकी के जेबू तो पानी दाना कर, तो हम चली कचौड़ी बारा वारा बना ले। बनावा, अरे हमार भौजाई। तोहार पानी देखाई गया, कचौड़ी बारा देखाई। के खियावा। ऐसा ना ज्यादा देखा मत खाओ दीदी, और नाहीं तो मालूम हो इहाँ लैट्रिन ना हमरे की है। इहाँ ना, हाँ। खेते में जाए के पड़ी। पक्का ऐसन बनवाए हो लैट्रिन, ना बनवाए हो दुल्हन? नहीं, ये बदे ना बनौले कि गन्हाला। अच्छा, खेते में चल जायल करा बारिश ए दुल्हन हवरिया बसवार हो ना? अरे बसवार में यहाँ गोइया गोरू बना दे कि तोके मैदान पे। का बुढ़ऊ? ये खाली ऐसे तोहे गोल गोल घुमावत हियो। अच्छा, गोल गोल घुमावत। खाली तोहे पेट भरत है बाती से। हम चलत हेलत है। हाँ, तू जा। रगड़ के सीली पीस दे। अरे जा पीस दे। मिक्सरवा में गील हो जाई। हाँ, हाँ, हाँ। बरवा बड़ा बड़ा तब सेराई। नहीं, नहीं, जा। ठीक है। ये तोहे बात से पेट भर के गई ले। अच्छा। चला वही छोटकी की है। हाँ। तोहे मिली। तो छोटकी माना ला का? छोटकी तनी दे ले, दे ले और का? का देला बुढ़ऊ? वह खाए पिए। अरे राम राम, बैठ गए गोड़वा तान ले बुढ़ऊ। चली फटाफट गोरुन के नादे लगाई देई। सरवा, ई बरसात में ना, बरखा बुन्नी में भगवान गोरू ना रखा खोता। 1 लीटर दूध मनई खरीद के खाए ले चली, लेकिन अरे हमारी बप्पा, ई भचकनी बुरजरी चल देहस का हो? आवा। हाँ, ई ठे बरसात का ये सरहज? का ए भौजाई? यह गोरुआ चौआ करबू? दीदी गोड़ धरती। खुश रहा, खुश रहा बहनी, दूध जीजा गोड़ धरती। बढ़ल रहा। अरे गोड़ धरत है, हाथे कहिया लगबू? अरे बुढ़ऊ लौकत ना था, हम गिरत है किनारे रे। अरे पकड़। तेरे के। अरे बाप रे, गोड़वा। बैठ जाओ यहीं, बैठ, बैठ। कैसे बैठी? हाँ, दादा, बैठ। अरे बैठा छै, दे रुक ना, तू का और। अरे का सर, बैठे रहे भौजी। और का ननका बच्ची ठीक हो? हाँ, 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 ठीक है जीजा। अच्छा। और जीजा, बड़ा आराम से हो गया लाल ना? अरे जीजा, का बताई? हाँ। नारे से एकदम लपेटल रहल जीजा, बड़े दिक्कत से भयल। अरे मोरे बप्पा रे। का भयल रहल बहिनी? उ नरवा से लपटाई गल है पेटवा में। पेटवा में नरवा लपटाई गल है? हाँ। हाँ, लड़कवा के लपटाल है, पेटवा में तो लपटाल नॉर्मल भल कि डिलीवर अथुआ से? अरे जीजा का अगला आधे रस्ते आवत आवत ऑपरेशन कर दे। अरे बाप रे। जाना? कहीं फसल होई बुढ़ऊ, लड़कवा कहीं फसल है। चला कहे तब तो है। नाही, हम कहे जीजा रहल होतन तो एहर ओहर कह के हो आ गइल होतन। हर तू मजाक करत हूँ, जाना लू बहुत हरामी है, से दुल्हन मजाक मत करत भौजाई। अरे जीजा, हम तो इस मजाक कर लेत, कौनो का छोट कर दे का तोहरे के? देखा भौजाई, इनसे मजाक करबू ना, तो जवन हम हाँ, राख लेबे ना। लइके हमार ढोवत हन ना, हाँ। हम सड़ मरी जाबे। भतार चोदा, लंगड़ा लूझाऊ तो हाँ का कुछ करी है, हाँ? ए देखा, ए रंडवा के लेके हम बहुत दुखी है। अरे लंगड़ा लूझे का जीजा, कुछ कहू ना पावत हो भाई। तोरे हऊ गल है जेठनिया की है। हाँ? आ ऊ तो ऐसन बोलत बा बिसाड़ी, ऐसन बिसाड़ी बोलत बा, कहत हो आई गइला जीजा, उनकरे बोलत सहूर रहल होत ना, उनके बोलत सहूर रहल होत ना, हाँ, अब पानियो तक ना पूछले। तब बता, ई गलत बात है। कहत हो जात है दाल भेवले है, तोहे पकौड़ी पकौड़ी बारा छोहाड़ा का का बतावत बा। को भौजाई? हाँ, खाली है खा। होला? वो अरे बहनी, एत्ता बारा, बारा, एत्ता, एत्ता सुनले है दीदी, एत्ता, एत्ता ना सुने है। अरे, बहुत बाहर खाल है। खाली ओकर बात बढ़िया हो। काम ओकर एको ना। तई बताओ, तोहू यही गोरुए तर बैठबू कि ले चलबू घरो दुआरे में? अरे जीजा, काहे के? अरे, हमार मेहमान बा, हमार हाँ, एकर हाथ पकड़ा, ले चला। ए जीजा, अब कैसे हम ले जाबे? गोड़े के लंगड़ बाई ना बा, गिरा परा कता। हाँ, तोहार शरीर वैसे बा, अधहदई, चल ले लंगड़ी आवे। इतका लंगड़ी का बा, फुकौरू ना। अरे माई रे, माई रे, अरे रे, अरे बाप रे। अरे माई रे, माई रे। चल, तै ऐसन जिंदगी चौपट कइले बाई की। जा जीजा, एमन का है एमन? यही में तोरे ननका के कपड़ा कपड़ी हो। अच्छा। अमर मीठा लेहले रहे, वही रंड़वा भूल गई। ओही में सिकड़ी हउवे, छोटका बड़को ना जाने पावे। नाही दीदी, नाही। हमें जानी ना, तू हमें सदा से मानत। आवा, हाँ। चला। आवा, चला। चला। अरे मोरी माई, अरे ना, एन बहिनी। घेरावत का करे, रुक जो। एन अगर लंगड़ न रहतिन ना, भगवान जाना एन आग मुततिन। अपने बहिन एन अपने जवानी में जब हे ऐसे ऐसे करत बाइन, ऐसे ऐसे, त अपने जवानी में त एक्का लवंडा यहाँ छोड़ले ना रहल होइहन, इनकर ऐसन लगत ह, इनकर रुख बतावत ह। हम त रहे ना, हम त रहल होइत त देखे होइत ना। ई मनावा के हमार आदमी रहल, आदमी पता नहीं हरके रहल कि ना हरके रहल, एन एक्का जवान छोड़े ना रहल होइहन अपने जवानी में। मार खूब ऐसे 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 करके जात है। चली कहाँ गई लंगड़ा? आखिर आइल होती त बिछैले त बता, हम अपन गदेला लेके कैसे बिछाई, कैसे ना बिछाई? सरवा करके एक त गदेलो बाटा छोटवार, एक त कहो ए भौजाई। बिछवावा एके। अरे का बहिनी, लटा कि नाही जात रे, चल बिछाई दे। हाँ, तई और दिक्कत बिछावा, हाँ। अरे तब लंगड़ी टांग जनबई करलू ना। हाँ, बैठा अपन भतीज ला। आ भतीजो लेवई खोई। हाँ, बैठा। अच्छा दे। आ बैठा। का कुछ गई, कुछ होई का रे? तब का? दे, दे, लेहले रही। आ देखो बेटउआ के हमरा गिराओ जिन। अरे बहिनी, तब ई जान ला कि गिर त जाबे करी, तोहर बेटउआ बैठ ले। अरे राम, राम, राम। अरे मोरी। अरे भगवान, भगवान। अरे हाय, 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 गोड़ देख तान लेले हा। गयल होई बड़की खोरी। अच्छा, ओकरे ओरी चाटत पोछत होई है हाँ, ना? कचौड़ी बारा कहले से ना, खूब कचौड़ी बारा इतना इतना बनौले, जानो ले पेट्टू है। कहो ए बड़का है, यहाँ आवा। पेट्टू है, जानो। रो लमवास खड़ी हो, आवा यहाँ आवा। का करे ख दुलहिन? बच्ची के अपने दे दे। ए दीदी, आइल हो तनी, अरे हमार माटी जगा दा। अच्छा, ये बहिनी, 15 दिन के लड़का हो गल, अभी मटिया ना जगल इनकर। तनी से दीदी आइल बाइन, देखत ना हो गल। अरे बहिनी, कैसे, कैसे? थोड़ी नेक जोग देवाई, तोर फुआ आइल रे बच्ची, कह दे हमार फुआ तब का अपने करबा कर, जाना लू दुलहिन लंगड़ी टांग है। नाच लेंगे। अरे ला, बड़ी निक नाचत ही। उछल, उछल। अरे ला, बहन भतार पीछे रहल हैं, नाची हैं ना। कुछ कहत हऊ का भौजाई? नहीं, वो कहत रही हमार दीदी ना उछल, उछल नाचे। देखा हे भौजाई, देखा। तनी गाड़ी फकड़ जिहुन, जिहुन जानो लो भाई हैं, हमरे बहुत लाज लगाला दुलहिन। चला अच्छा गावा। हाँ, गावा दुलहिन, तनी छोटा मोट कहबू दुलहिन। आय रे, गोड़वा तान लेहे बरी। गाय, अरे दुलहिन जर से जी। अच्छा, ई बतावा दीदी, का? टंगिया पिरात, जितना होला तो तू चिल्लात हऊ, जितना ना पिरात। बहुत डोलवाए देहलन ना बुढ़ऊ। पापा रोज कहें, लंगड़ी बहिन बड़ी नखड़बाज रहा, नखड़बाज रहा, भतारन के देखा एकदम ठीक हो गया। करे कुछ कहली है का रे? अपने भतरा के देखा तो वैसे नौटंकी देखा। चला गावत जा ना। हाँ, हाँ, अरे जरूर ले तेरे नाना आए हैं। हाँ, हाँ, अरे जरूर ले तेरा नाना आए हैं। हाँ, हाँ, अरे जरूर ले तेरे नाना आए हैं। हाँ, हाँ, अरे जरूर ले तेरा नाना आए हैं। नाना कैसे आए हैं, गदहा चढ़त आए हैं, गड़ खजुआवत आए हैं। हाँ, हाँ, अरे जरूर ले तेरे नाना आए हैं। हाँ, हाँ, अरे जरूर ले तेरे नाना आए हैं। हाँ, हाँ, अरे जरूर ले तेरे नाना आए हैं। हाँ, हाँ, अरे जरूर ले तेरे नाना आए हैं। हाँ, हाँ, अरे जरूर ले तेरे मामा आए हैं। हाँ, हाँ, अरे जरूर ले तेरे मामा आए हैं। मामा कैसे आए हैं, घोड़ा चढ़त आए हैं, गड़ खजुआवत आए हैं। हाँ, हाँ, अरे जरूर ले तेरे नाना आए हैं। हाँ, हाँ, अरे जरूर ले तेरे मामा आए हैं। हाँ, हाँ, अरे जरूर ले तेरे लंगड़ी बुआ आई है। हाँ, हाँ, अरे जरूर ले तेरा बुआ आई है। हाँ, हाँ, अरे जरूर ले लंगड़ी बुआ आई है। हाँ, हाँ, अरे जरूर ले तेरी बुआ आई है। फुआ कैसे आई है, गदहा चढ़त आई है। फुआ कैसे आई है, रस्ते भर गन्हवावत आई है, गदहा चढ़त आई है। हाँ, हाँ, अरे जरूर ले तेरे बुआ आई है। हाँ, हाँ, अरे जरूर ले तेरा फूफा आए हैं। हाँ, हाँ, अरे जरूर ले तेरे फूफा आए हैं। फूफा कैसे आए हैं, गदहा चढ़त आए हैं, गाँड़ खजुआवत आए हैं, हाँ, हाँ, रे झरुले तेरे फूफा आए हैं। ए बहिनी, अब तू एका खूब भरा हो। ए फुआ, तै तोहूँ कुछ गावा। अरे देखत है गोड़ तान लेते तो ही पान। जेतना कहला कि गोरी गौती नहीं, ओतना खाली गोड़ बजावनी, तू जेतना गौतू नहीं, ओतना खाली बेटउआ दे देली नहीं में लेके सती भयल बा। हम लेते तू गावा। अरे तनी तू सब जवान जट्ठा बाऊ, तनी गावा नाचा तनी की। अच्छा तब पदव कतौ गल है? ए बहिनी, गा रे सासू। कहाँ लेऊ न देऊ, पदवा लेऊ। गावा हो, गावा, चला। को अम्मा का, अरे अम्मा यार। अम्मा, अब बुढ़ाई समय बा, इनके अम्मा का, अरे दीदी तो, हाँ, दीदी लगू तो, हाँ, अम्मा का तो बकचोदी। अम्मा मुँहवा से निकल गल, सबके अम्मा, अम्मा कहिला। हाँ, राने परोसे का बतियावाला ना। और का, मुँहवा से निकल गल, नोच लेत बाऊ। अरे तोर बेटउआ रोवत, जल्दी कर रे। दूरे भैया हमार रोवत हन, अरे देखो, हमारे बेटा हमार करे। हाँ? खेलावत, खेलावत। का करे? बहिनी। ये बहिनी, इनका लार फार बहात है बता। ए बहिनी, एक गाय दे, ओकरे बाद तो चली। बहिनी, सासू बोलावे बिरजा, बाझिन हो ननदा मोरे, बाझिन हो ननदा मोरी, बाझिन हो। बहिनी, आपन प्रभु मरन में हनवा हो, एकही बीना पातर हो, एकही बीना पातर हो। एतना बचन दाना सुननी हो नैहर चली, बहिनी हो नैहर चली, बहिनी हो। माई साली दे तू बजर के ओढ़िया हो, भवनवा तोहरे अइली हो, भवनवा तोहरे अइली हो। बेटी कवन कसूर तोही कइलू हो नगरिया हमरे अइलू, नगरिया हमरे अइलू हो। माई सासू बोलावे बिरजा, बाझिन हो ननदा मोरी, बाझिन हो ननदा मोरी, बाझिन हो। माई आपन प्रभु मरन में हनवा हो, एकही बीना पातर हो, एकही बीना पातर हो। बेटी जहाँ से आइलू वहाँ पे चली जाऊ हो, वहाँ पे चली जाऊ। बेटी परी जाई तोरी पर छैया हो बहुआ बाझिन होइया हो, बहुआ बाझिन होइया हो। बहिनी सासू बोलावे बिरजा, बाझिन हो ननद मोरे, बाझिन हो ननद मोरे, बाझिन हो। ए बहिनी, चला कखन नाच गा देल जाए, ओकरे बाद चला चली फुआ, अब जानत हो दीदी जइहन घरे दुआरे अपने। रोक दहो। चला बहिनी, जानत हो, अब फुआ, अच्छा, दीदी के बिदाई। लंगड़ा के नचवा ले। चला, लंगड़ी के नचवाई तब ना, रुका अपन, अरे हमार दा, यहाँ दा लड़का अपन हम सुताई के आए देखत हऊ। अरे मोरी माई, देखा एकदम ओके। का करबू, गरम पर पसीना होई गेल जानू। ओकर चड्ढिया सड्ढिया कुल निकाल। अरे राम राम। ते नहीं रुका। अरे का करी रे? अरे भगवान, भगवान। हाँ। सुता के आवा। अरे का करी रे? कुछ लियाई लाओ कि वैसा ही चली आ रहे मुँह उठौले। कपड़ा लियाल है दुलहिन, एक सीट कपड़ा ले ले। बेटउआ बदे तो तोरे अटबा ना कइले, सब ठाला रहल दुलहिन, सब कमाई धमाई। करोड़पति हो गइलू। अब जानलू बुढ़वा चोरा पचरा के देला, पहिले मानत जानत ना रहा। पहिले ऐसे रहलू, अब ऐसे हो गइलू, ऐसे। हे दीदी, ना। अरे का बिरावत हऊ दुलहिन, तब का है ना, जवानी में मानत नहीं रहल बुढ़वा। हाँ, अब लंगड़ी हो गइलू तो माने लगन। काहे बिरावत हऊ भौजाई लोगन तू सब? जवानी में ना मानत रहल, लंगड़ी टांगी पर माने लगन। अरे मोरी माँ, हड्डी कबड्डी खेलत ना देखत हऊ। हमार पतोहिया तोहिया डांटलिन बुढ़ऊ के। चला, चला ला, डटिहन ना। का भलते नाचा हो? अरे के लइके जाए हो, के लइके जाए लखनऊ मोर पाती, के लइके जाए लखनऊ मोर पाती, के लइके जाए। के लइके जाए हो, के लइके जाए लखनऊ मोर पाती, के लइके जाए। अरे ससुर लेके जाले त सास गरियावे, ससुर लेके जाले त सास गरियावे। के लइके जाए हो, के लइके जाए लखनऊ मोर पाती, के लइके जाए लखनऊ मोर पाती, के लइके जाए लखनऊ मोर हे फुआ, ए दीदी, नाचा ताई तू। अरे का नाची रे? अरे नाचा फुआ हऊ, नेक ना, त तू गाओ, अच्छा, लेबू, गाओ, कंगन गाओ। त तू लेबू, अच्छा, तनी झुमका झुलनी त तू लेबू, बात त साड़ी सही त तू है। चला, अच्छा, लेबू। नाचा। मियाँ भतार दुनो जने आके खाए त तू बाऊ मियाँ बीबी। लखनऊ मोर पाती के लइके जाए, लखनऊ मोर पाती। अरे गिरे रे, गिरे, गिरे रे, कहा थई नचाओ जिन रे, नचाओ जिन, त तो नहने जबरी ना। नाच बहनी ऐसे, ऐसे। बड़ा नगन नाचत हईन। तब आखिर लंगड़ी टांग। अरे के लइके जाए हो, के लइके जाए लखनऊ मोर पाती, के लइके जाए लखनऊ मोर पाती, के लइके जाए। अरे देवर लेके जाले देवरान गरिया, देवर लेके जाले देवरान गरिया, के लइके जाए हो, के लइके जाए लखनऊ मोर पाती, के लइके जाए लखनऊ मोर पाती, के ए दुलहिन, हमार करिया पिराए लगल। दरोगा मेरा यार राजा, बच के रहना, दरोगा मेरा यार राजा, बच के रहना, दरोगा। हे बड़की मम्मी नची है ना। ए बड़की भौजी नाच रे। हाँ? दरोगा मेरा यार राजा, बच के रहना, दरोगा मेरा यार राजा, बच के रहना। रोटी बेलावना हो तो सासू से कहना, रोटी बेलावना हो तो सासू से कहना, बेलना मेरे हाथ राजा, बच के रहना, बेलना मेरे हाथ राजा, बच के रहना, दरोगा मेरा यार राजा, बच के रहना, दरोगा मेरा यार राजा, बच के रहना। झाड़ू लगावना हो तो जेठनी से कहियो, झाड़ू लगावना हो तो जेठनी से कहियो, झाड़ू है मेरे हाथ राजा, बच के रहना, झाड़ू है मेरे हाथ राजा, बच के रहना। दरोगा मेरा यार राजा, बच के रहना, दरोगा मेरा यार राजा, बच के रहना। बिस्तर लगावना हो तो ननदी से कहियो, बिस्तर लगावना हो तो ननदी से कहना। देवरा मेरे साथ राजा, बच के रहना, देवरा मेरे साथ राजा, बच के रहना। ए दुलहिन रे, कल तो नाने गाँव हम बैठ लेई का? हे ना, ए दीदी, नाचत है तो हम। नाचत है। झूठही का ऐसे, ऐसे कइले है। अरे, दही पिरात रे, जाना जोर पराला। कहो, ए दीदी, ई कवन नाच हो, ऐसे कइले हलू? ओकर बाद ई वाला कवन नाच है? अरे, हे दुलहिन। इशारा करत है। करिया हिया जर से ना। यही पुरबा ओरी इनका कौनो प्यार यार रहलन। पक बुझारी नहीं तो नाने भौजाई जिंदगी भर मजाक करली। अरे दीदी मजाक करत हई। दीदी अपने जमाने में बड़ी बदमाश रहन। इनके मजाक कर भाई ले लवंडी है। इनके सब मजाक हट रे, हमार गोड़वा है ना। देखबू ना, हऊ बर पकना ना, अरे, कायन करे यार? अपने फुफ्फा के बुलाई ले रे। फुफ्फा के तो बुलाऊ तू आ। हाँ रे, ए हम फुफ्फा, बैठा अरे थे। जीजा, यहाँ अरे आवा। राम राम। बैठी का जीजा के? ना जीजा, आवत हनी, आवा। अरे, आवा, चश्मा देखत ना हुआ, हाय, लगावा हाय, हाय, हाय। अरे, देखो, हमरे गोड़वा जिन तोड़ दिहा रे। खड़ी हुआ, खड़ी हुआ पहले। अरे, बहुत दर्द करत रे, ई नचाई देले हमार भौजैया बुजरी भतार चोदी। अरे राम। जेतना तेरा टंगिया ना पिरात, उतना ही नौटंकी करत। अरे। अब देखा, जीजा के हम नचात है, जीजा खूब ऐसे, ऐसे करके नाचल, चपक जीजा के। तो ऐसे नाचे ना। तब हाँ, अब देखू नची। हे दुलहिन। हे जीजा, यहाँ आवा पहले तू, तू हमारे लगे अरे, हम जात है तनी। अरे, ऐसा ना हो। अरे, राम राम। काहे नंदोई के देख के जात हो? लजात है अरे, ना। गरियावे लगी हमर रड़वा, रड़वा। ए, ई बतावा। हाँ, मैं गरियावे लगी। सुनबू पहिले? का बुढ़ौता जरूर नाती। खाली आए के एक्का टांगी उछड़त हऊ। अरे, कुछ खाओ पियो के व्यवस्था पूरे पसीना गोड़े छे। खाए। हाँ? देखा बुढ़ऊ। ऐसे, ऐसे कैले हऊ, जैसे मालूम देत हो। वहाँ जाओ। गोड़वा काम नाई करत, ने ऐसा से गोड़वा ना काम करत हो तो का करे हऊ कुद्दत? ऐसा सबके नचिया ना कानी अंगुरिया से झटक देत रहे जवानी में। यह गावा नाचा और खाऊ पिए कोनो व्यवस्था हो कि खाली बस यहाँ अरे गावा तो सरहजिया त कचौड़ी बनाए हो। ए, अब नंदोई नची हैं। वो दुइया बनौले रहल हम चली दुलहिन, ए भौजाई चली। हाँ, तू नचावा, हम जावत। ना, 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 नचिहे ना, लड़दोई नचिहे। हाँ, नचावा। घरवा का दुलहिन जो है तोहरी रहिया, कहाँ रहला बलमुआ गवना रतिया, कहाँ रहला बलमुआ। हमरे नाचे ना आवत। तोहरे आवाला, तू हमरे अरे, न लेवे के, न देवे के, खाली झूठा नचावत हो। देखा था, दुलरात हन, हम नाचत ना हन। हम नाचित ना। हम नाचा बाजा वाला काम ना। कहाँ रहला बलमुआ गवना रतिया, कहाँ रहला बलमुआ गवना रतिया। चलिए, हमार देखी बुढ़िया कनी कहाँ गइल गुस्सिया के। अरे जने, अगर उ सोझ होती त केतना उन्ने खोजते, त का टेढ़े जा, होई गइल भाई, तोहार सबका जवन ए दीदी, गावे बजावे अरे वाला। सेजो पे हेरे, सेजरियो पे हेरे, खोजि आए हम त देवर खटिया, कहाँ रहला बलमुआ गवना रतिया। ए गाना पे ना नचेन लड़दोई। हाँ। अरे हम कौनो गाना पे ना नाचब। ए गाना पे नाचन का फेवरेट गाना बताई, हाँ? हाँ, बतावा। लखनऊ मोर पाती के लेके जाए, लखनऊ मोर पाती के लेके जाए, लखन, देखलू कहे ना? इनकर ई फेवरेट गाना है। हाँ, चला तई कुछ खाए पिए के देबू, खाली ये नचावल जाए। कहो हे लड़दोई, हमार तू उठौगा, एही पे लड़का हम सुताए, तू चप्पल पहन के तू उठा कह देला, हाँ? एक जने चप्पल पहन के, एक जने हइसे करके, ये करिए। चला बहिनी, हइसे हइसे करत के गइनी, चला आवा चली। ए, देख, लेके आइली तोर बेटउआ के। हाँ, एक चानी के सिकड़ी लेके आइल रहलीन है। आय, अरे मोरी माई, हमरे के कुछ ना देने, इन्हें बताई वो। अरे तोहार आऊ गोलका तैयार हो। चार चोली का आग परस देब। और ला, हमरो रियाल हत काकरे ऐसे मांगत था। गोलका, गोलका खइबा, लमका, लमका एकरो लेके आल है, हम तू चूतिया समझ लेगा, आवत हो खियाइला। ई बता, तू आल हमरो काकर ओकरो रीत लगावत है, आ? रीत लगाओ, तू नहीं खुद कहली ने। हाँ। कि आवा जौन हो, तोहे बढ़िया से रिकवच हो। ए जीजा, ओकरे बतिया मिठाई रहला, ओकरे बतिया, ओकरे बाती में सीरा चुआला। ओकरे बाती पर न जीन जाल करा। तो आवा, अच्छा, तोहू कुछ देबू खाए पिए के, खाली बस यहाँ, खाली अरे जीजा, तोहा हम पूड़ी बनाए है, पनीर बनाए है, सात किस्म का, सात रिकिम का पूड़ी बनाए है। अब पूछा के सात रिकिम का कौन कौन पूड़ी होत है? अरे आवा तू सात रिकिम। चला, अरे हाथ धरत है, बक के शंका करत। अरे बेटवा के लिए चानी के सिकड़ी, कपड़ा लंगड़ो लिए नी। अगर उनका चकनी अगर भगवान टांग न देन, तो और दऊ के गाड़ी पे दिया बरती। आवा आज ना कचौड़ी, बारा पकौड़ी खियाई। हमरे बेटवा के इनके कपड़ा ना अटल। ओके बदे कपड़ा लिए नी, चानी के सिकड़ी लिए नी, लंगड़ चोदो। सरहज। का हो? ये बतावा। बोला। तोहरे सबके गाँव में इहे कुल होला का? हाँ? का होला हमरे गाँव में? ई ना। अरे खाना उना हम सबे देहलू ना, हमार मनसेधू ऐसे रह गए। तोहार ठीका ले ले, तोरे मनसेधू के ठीका ले ले। इतने दिमाग से आए हैं नैहरे की चला। चाहत हो? ऐसा ना, ना तोहार इनका जरूरत ना, ना तोहार, ना हे लंगड़ी का कौन जरूरत यहाँ? देख लो। भौजाई, हाँ? ए बुढ़ऊ भौजाई। अरे का करबू? भाग, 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 भाग। निकल, आवा, जाए दे। लंगड़ चोदवा अइली नइया, भचकरी टांग लेले। अरे निया कचौड़ी बारा सपना सजौले। बहुत हमार बेटवा भला तार बहुत मान जान कइली। चलावा बूढ़ा के खिया दे। बुढ़ाई गइल बाइन, केतनो बाइन, हमरे सास ना बाइन, ननद बाइन, कासे बड़ ननद सास समान। ई जौन हइसे हइसे करत कइनी ना, इनका टंगिया तोड़ब, दुबारे ना आवे अब हमरे दरवाजे। आवे अब। दुआ खाई कइलू त हमहू दुआ खाई करब। बतावा, फटाफट ना दूधवा रख देत है, ओकरे बाद तही लंगड़ी ओ, ए सरहज, ए। का जीजा? अरे, हम सबे जात हई। कुछ पानी वानी देबू दुलहिन खाए वाए के, भौजाई जाई। हे दीदी, एक दिन का मेहमानी, चार दिन का बेईमानी, एक दिन देहे, दू दिन देहे, तीन दिन देहे, और ओनहु ओरी जाके मांग के खाए के चाही ना। ओनका कूचा से मारलिन, हमरे टांगे में घाव है निशान। हाँ? अब तू जा, जा घरे, यही सब तोरे लाज ना लगत है, तू का दिना ससुरारी खाबा हो? हमार माई बाप अरे, हम उहे आए, अब पूछे। लंगड़ चोदा, आई है, आए, भतार चोदा। मार दे पैसा, अब धकाई ना, मार दे फटे। बतावा ला, तू सबे ना खियावत हो। सिकड़ी लेके हमारे बेटवा के दे देले, तो मारे पैसा, धक कपार फट गया। आवा, चला, आवा। माई बाप, आवा। अरे रे, बुढ़ऊ गिरे हो, गिरे हो। आवा। आवत है ना, झटुल्ली दे दइन हमारे बेटवा के चानी सिकड़ी था, आवत है 72 दिन खाए बैठ के। है लड़दोइया के लाज ना लगत है कि यहीं आया बैठल बा, ना कहत अपने घरे दुआरे जाए। अरे मनई के जनम पाया, जानवर के जनम ना पाया कि यहीं आके ससुरारी में गाड़ दर रहत है। अब जा बाऊ जिन, 2 साल 3 साल के बाद आऊ, नहीं तहार मार जब सोझ है जाबू तहार टांग, यो खियाल कर लेहू, समझू कि ना? हमरा ओरी जब देखा तो सरवा हम एक टाकी आटा पिसा रहे, कुल हमार आटा खतम हो गया। आ एने जाए के नामा ना लेत है। हाँ? चला ठीक है, चलत है अब दूध, ई मना दूधवा तोप देना, बुजरी के नजरा लगल, नजरिया आऊ देता। चलत है ना अब, अब चिल्ला जा खूब। बतावा ल हो, अरे तोरे भौजाइन के आँखी में पानी ना हो। ना। हैं? अरे एक तो टांगी से लंगड़ बाऊ और दूसरे आधा पेट खाना देती रहनी है कुल। ए बुढ़ऊ। न कायदे से पानी, न कायदे से कुछ। माई मर गइल, बाऊ मर गइन, भाई भौजाई केहू को होलिन। नहीं, बात तो सही कहा। नाहीं होतिन बुढ़ऊ। जाए दा है, देखा, हमहू अच्छा भयल परानी पाए के हमार बीति गल, और नहीं तो ई सब हमार और एक चीज बताए दे। हाँ बुढ़ऊ। तो हम खुल के कह देते, आजू के बाद यह दरवाजे झाँकू जिन। कब्बो नहीं आऊ बुढ़ऊ। झकबू ना, तो राड़ो यहीं आए के रहू, हमरे यहाँ कब्बो रखब ना। कब्बो नहीं आऊ। जवन कहबा बुढ़ऊ, तवन कहब। अरे तोहार भाई त रहल होतन त एकदम कुछ देखबो करतन। बात तो सही है। ई कुल दूसरे के घरे का आइल बाइन, का तोहार दर्द जनिहैं? कुछ ना, अपमान भइल। भाई बहन परदेस, का करबू? बिल्कुल ना आयल होई तो बुढ़ऊ ठीक रहे। हम तो मने करत रहे। अभी बतावा, लियाए के जौन हो, 5-6 हजार का सिकड़ी दे देहलू, मर मीठा दे देहलू, कुल, कुल लियाए के नुकसान भयल, हाँ? न उन्होंने कायदे से पानी पूछलिन, न खाना पूछलिन। ना, जैसे भुसभुसात अब आजू के बाद यहाँ आया जिन। ना, आवा चला। कब्बो नहीं आऊ। आवा चला, नहीं बसिया छूट जाई। चला, चला बुढ़ऊ।